गुरुजी, कहाँ बैठी? पीछवा बैठिए भाई साहब। बैठा, बैठा। पीछवा। अरे, बैठ, बैठ। चल, पीछे बैठ, बैठ पीछे, पीछे बैठ, यहीं बैठ, बैठ पीछे, पीछे बैठ। अरे, अरे, ये क्या है रे? हैं? माने त गाड़ी साफ करबे, गोड़ धरबे। लंठ का जनी क्या है कि एक दइयाँ कपड़ा मार लेत हन, तेकरे बाद गोड़ धरत हन। गुरुजी, आप खुश रहबा त चलावे के मिली ना? बाबा जी, घंटा चलावे के मिले, तोरे गोड़ धरे चलावे के हम न दे देबे। 6 महीना तोसे पहिले खाली गाड़ी के जौन धूर जमत है ना, ओके साफ करवाइब, तब जाए हंडिल खाली पकड़े के मिले, चलावे के और मिले, खाली से पकड़ के चेक करबे बस। इनके गोड़ धरे से नहीं हम चला। नाका एके हम रख दिए यार, दिमाग सरवा हमारा एकदम खराब हो गया। सीट साफ कर यार, सीट। ए, तेरी पगली की। अरे का हो, कहाँ जवाई बा? अरे भाई, हाँ, घुरहू जवन हो जात है ना अपने समधियाने। काहे चला, टाइम से 1 घंटा होइ गया, मैं आए, पता ना मेहररुअन की नाई का करत हन, कितना सजत हन, अब उनका था ही पता नाई चला। एके ड्यूटी पर रखे है का एके? एके? हाँ। एके भाई पता ना हम ड्यूटी पर रखे है कि ब्यूटी पर रखे है, हमरे कुछ समझ ही में नहीं आवत है। का भाई? एकर बाबू एक दिन आन कहा जौन हो बच्ची तनी पगलेटवा सारे के रख ले, ना तो सरवा भैंस चरावत है, ना बकरी चरावत है, ना गोबर उठावत है, तोरे साथे रहे त अपन जवना ही 10-5 दे देबे। घरे एक पैसा के महंग भा बाटे, तू रख ले अपन गाड़ी जौन हो साफ सूफ करवाई, धोवाई धवाई लगा बाटे, 5 रुपये देइत। ई तो राजू कुछ न कह पाए। का करे? ए कल्लू, ऐसे मत बोला। ए, देखा ना, हम बड़ा है कि ना, पायलट हो, पायलट, और जहाज उड़ाई। वाह भाई वाह। हाँ। अच्छा, माने तू पायलट हो बे? हाँ, पायलट। तू गाड़ी साफ कर ले, वही बहुत बड़ी बात बा, समझा? ठीक है। ना गुरुजी? पायलट बनबे? हाँ गुरुजी, बना पायलट। माने ते पायलट बनबे? हाँ गुरुजी। यार। पायलट बनबे सरहू तू? पायलट? पायलट बनबे? हैं? पायलट बनबे तू? हैं? पायलट बनबे? बाप इनके लिया हमरे यहाँ गाड़ी साफ करे बदे लगा के ते बनी। पायलट बनी। पायलट ना तू लालटेन बन पइबे सरहू। हाँ, पायलट बने ही। पायलट बने बदे ने गाँड़ घिसे के परत है, रात दिन एक करे के परत, पढ़ाई करे के परत, जाने। तैने आए, तोर सात पुश्तो पायलट न बनी पाए। ते खाली गाड़ी साफ करबे, चल, चल साफ कर, चल, चल। पायलट बना, पायलट। पायलट का करते हैं? पायलट काम का है? जहाज धोत हैं, जहाज। अच्छा। हाँ, जहाज धोत हैं। पायलट जहाज धोत है? हाँ। का ड्राइवर, तैयार है? जय राम भाई साहब। जय राम, जय राम। चला, चला, आता है। तू तो राजू सुअर आदमी है। सुअर आदमी ना यार, इंसान है। नहीं, सुअर ना, एक नंबर दोगला है। अब हाँ, चला जब तो अगर नहीं, जब अरे यार, तू हमसे का कहा, जाके हमरे घरे का बच्ची तुरंत ही लेके आओ, हम एकदम तैयार है, हमें लिए खड़ा कराई दे राजू, जौनो गाड़ी आई है, मार धूर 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 हमरे ऊपर कइ देत है, आवत है 4 घंटा बाद। ऐसे में ना ड्राइवर नहाए पड़ते हैं, ना ड्राइवर कपड़ा पड़ जाते हैं, ना ड्राइवर को सारे सेंट मारते हैं, ऐसे गन्हात रहते हैं। और मनई जहाँ जाते हैं, भले नवा कपड़ा पहनते हैं, प्रेस करते हैं, कपड़ा तब पहनते हैं, और सेंट वेंट मारते हैं, तब चलते हैं। तोरे ना, ना जौन पहले खाए पी निकल ली। वाह भाई वाह। जाने? चला, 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 हटा। तो आज कुकुरा गन्हात रहा, आज गाँड़ धोई ले। बैठे, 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 बैठे। रोज गन्हात, गन्हात, आज चलत है यहाँ कहाँ? हटा, हटा, हटा। अरे, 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 हटा। यहाँ, यहाँ हम बैठा। हाँ, भैया, हम बैठा। तू बैठबा, पैसा हम दिहत बैठबा तू। तू बैठबा हो। क्या हो यारी? क्या हो, ए? अरे यार, खलासी है हमार। खलासी तेकर मतलब गाड़ी बैठी हमरे। बोला, हमें लगे बैठी है। हमारे अरे, ए भाई, ए, पीछे बैठ, बैठ पीछे, पीछे बैठ। खरीद ना ले है। नहीं, हमें खरीद ले हैं। हमें खरीद ले हैं, ओए। आराम चला। मैं मारता हूँ, मारे शुरू कर दी। गुरुजी कहाँ बैठी? पीछवा बैठिए भाई साहब। बैठा, बैठा। पीछवा। अरे। बैठ, बैठ। चल, पीछे बैठ। बैठ पीछे, पीछे बैठ, यहीं बैठ। बैठ पीछे, पीछे बैठ। का थी ड्राइवरों को सनकी हो का? हाँ। भाड़ा देन, तेकर मतलब खरीद लेन गड़िये। तोरे चलते पीछे बैठे पड़ जाते। ए ड्राइवर, तो कहा थी, हमें तो बढ़िया बात याद आ गया ना। अगवा बैठा रहा हमने, तुम्हें बतावत चला। हाँ, चले, बतावत चला अगवा। ऐसा ना, ए काका। हाँ, हाँ। गोड़वा अंदर कैलन कौनो गाड़ी वाले अही ने, तो खाली इतना ही बचे, पता ना चले अब बाकी गोड़वा का भे, उड़ा के लेके चला जाए। गाड़ी प्रॉब्लम ना करता, जब नहीं लगा खतरिया ने, ई प्रॉब्लम करता रहता, ई लड़त ने। अच्छा, वो निकाल ले, बाहर निकाल ले, सोच के ले ऐसे, सोच के ले, हमार जिम्मेदारी ना है, कौनो चाप चला जाए, सोच कर रहा वैसे, करे रहा। हे, हे, ड्राइवर, रुका, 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 हे, ड्राइवर, रुका, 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 रुका। हाँ। जा भाई साहब, जा, जा। हाँ, जा तो हम कहले पता लगा गाड़ी मूत देबा भाई से। हाय। सही ले है। ओ काका। चलो ठीक, बैठो। आदमी एक पैजामा यार। पैजामा ना पहरे यार, चड्ढा पहरे है। अरे यार, माने चलती गाड़ी में कूद गया तू, अब दसों कदम ना चला, तोरे पेशाब लग गए। अब ये हिसाब तू अगर मुतबा ना, तो हम वहाँ पहुँचे पहुँचे तो 12 रात बज जाए। ऐसन बच्ची ने घरा मूते रहे, जाने घरा मूते रहे, और यहाँ कैसे कैसे लगे, हमें जानती, हमार किडनी खराब हो जाने, किडनी खराब हो। माने किडनी खराब हो। हाँ, छन पे छन पेशाब लग जात है, तो एक आधा दूध आइने पता ना पाए, तो हमने चड्ढे में पूरा भीग जाता है। ये तो तेज लगा रहा, भीग गया। बतियावत है का? ठेला था हो? क्या ठेला था? बतिया में ए, ए, भाई, काहे का था? हाँ? हम ना ठेले हैं, गुरुजी। पगला ये का यार? अरे यार, जब दुई मनई बतिया तो का ठेला सर भाई? तू ठेले गाड़ी में बैठा बे, एक्सीलेटर ऐठा था, बैठा जल्दी निकरी। हाँ, very mistake, very mistake. बस, बस, बस। बुढ़वा तो रहो। चल। धन्य है भाई साहब। अरे का करे तू गाड़ी कैली? जब तोहरे पतोही विदाई करावे के रहा, कहाँ तोहार पतोह जो नई नौखर रही, गौने के दुल्हन रही ना, गौ तो दू चक्का से विदाई कराई चला होता, बिना मतलब के हमरे जीव के जहमत। अरे यार, हम तोहे ना बता रहे का? बोला, ऐसा लागत बताए, बताए। ऐसा ना भाई, हमरे पतोहिया के भैया के शादी परा रहा, बहुत विदाई मिला, जैसे झपिया, दौरी, आटा, पिसान, दाल कुल मिला बने, वह हमें दे। हम तो दू चक्का लेते रहे, वो तुम्हारा पतोहिया के बाबू चार चक्का लेगा, तीन चक्का ही मिले, चार चक्का। एक बात कहती, चार चक्का कहाँ से रही? तीन चक्का दिखाने, इहे ले लिहे। हमके तई कह दे, चले लिए काहे? माने तहार पतोह जौन हवे, विदाई लूटे बा। हाँ, मजे की विदाई बा। ई तो लिया चलती काहे के? ई तो कुल अंदर सामान कुल भरा रहे, हम और पतोह हमार कुल ऊपर बैठ, ऊपर बैठ के लग। हाँ। माने इतना सामान मिला बा कि गाड़ी में सामान भर लिया बा, अपने पतोह के लिए ऊपर बैठ बा। हाँ। इतना सामान मिला बा। चला, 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 चला। चला देखी कितना सामान मिला तक सरवा जोनो तो ऊपर बैठ अरे, बहुत सामान मिला बा, मन कुल गंज आए। ई बताओ सारे, अगर दू चक्का करने चली, तोर कौन काम रहा? बताओ, तोर कौन काम रहा? मुतबे कर देंगे और? ना, ना, चल, चल। ना अगर मुतबा ना? रस्ते, रस्ते काहे से कोई गाड़ी बहुत तेज भगावे चलता है, अब रुके, रुके ना, चल। बैठ, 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 अरे बैठ, बैठ, गाड़ी रुके, रुके ना। हाँ, ठीक गुरुजी, ठीक गुरुजी। बतावा हो, एके सारे तनख्वाह बुद्धि नाय बा। सारा रिश्तेदार चला गए अपने अपने घरे, ना कहाँ सरऊ चली बर विदाई कई देई, एक्कौ नैया साथ झाँके ना आए। फुआ जात हन, फुफ्फा जात हन, जीजा जात हन। मेहर ले घुसुरा था, घुसुरा बा। ए नन्ना। का हो? हऊ जौन पैसा वाला मम्मा के मलवा रहा ने, ओमा से दुई पत्ती हम तोड़ ली। अरे तो पकड़े दुइये तोड़े, पूरा चोराई धइ ले चाहत रहा ने। मामी तब ले उठ गई। पर का करती तहार मामी, दही गुड़वा तोहू बैठा रहा ना। आज हमार दादा आवत हैं। अच्छा, अच्छा। हाँ, आज हम घरे जाब। अच्छा। हाँ। ए बिटिया, ए गोमती। हाँ बाबू। आई यहाँ बा। का बाबू? त तोहरे बाबू आवत हैं? हाँ। कब तक अइहैं? फोनवा करे रहे तब वो घर से निकल दिए रहे ना, अब अउते होइहैं। तो काहे न कह दू, अब दू एक दिन रुका होते तब गई रही हो तू। बतिया सही कहा था बाबू, लेकिन जनता यहाँ ना खेते कियारी काम, फिर अब बुढ़ऊ अकेले पड़ जात हैं, तो मजे काम धाम रहा था, तेक मारे हम कहे चल चली। अब तो आइ गइन भौजी, अपन देखिए तकिए, का परेशान होता है। अरे देखिए का देखत नाई बा, उ कैसे देखत है? जब से गाड़ी सुतरा है, घुसुरत बा लेके। चाह पानी तक नाहीं पूछेन, बाबू चाय पानी पिए के नाहीं। अरे बाबू, अबे नई नई शादी भई बाटे, दुइ चार दिन रहा तो फिर ओकरे बाद खुदे जैसे होत वैसे करे लागत जइहें। अरे तो नई नई शादी के मतलब का हम महीना भर घरे से निकलबे जिन करा, चपका रहा? अरे तो हऊ समय के साथ सही हो जाए ना, काहे परेशान होत हा? अरे समय के साथ का सही हो जाए, उनकर मौसी जात रहेन, साला गोड़ धरे तक ना निकले। उनकर भविष्य हम देख लेहे, उनकर भविष्य बहुत खतरे में बा। तुहूँ भल बतावत हा, उनकर भविष्य खतरे में बाटे। अब नई नई शादी भई बाटे, आपन दुइ चार दिन लगे उठिए बैठिए, फिर ओकरे बाद जैसे रहा वैसे हो जाई। अब तू ही बतावा, दूसरे घरे के बहिन बिटिया आई बाटे, अब ओकरे साथे न रहे तो के बुरा न लागे? नाहीं बुरा लागे। तब? बुरा लागे, ओकरे मेहररुआ के बुरा लागे। तब? कहे कि कैसन भतार मिल के बाटे कि जवन घरे बाहरे तक ना निकलत है, चपका बाटे। यही बात का बुरा लागे। तुहूँ बाबू एकदम का कहबे करे, फालतू परेशान होत है। कहत है ना, समय के साथ कुल सही हुई जाए। हटावा, अब कब तक अइहैं तोहरे बाऊ? फोनवा करे रहे। वही गड़िया से आवत हन का? आवा। उधर, उधर। हाँ, चला। चला, कोई टेंशन नहीं, यहाँ टायर फायर पंचर ना होए। चला। हाँ। राम राम समधी साहब। हाँ, खुश रह बेटे, खुश रह, खुश रह, खुश रह। राम, राम, राम। बैठा। बैठा, बैठा, दिक्कत जिन सहा, दिक्कत जिन सहा, पानी, बैठा। पानी डालना व्यवस्था करवाओ जल्दी। अरे समधी साहब, पानी सानी व्यवस्था जी निकल। अच्छा, अच्छा, पानी सानी निकाला, निकलवा, निकलवा। हाँ, हाँ। संगा, संगा, सर सामान कुल निकाला, सर सामान निकाला, सामान निकाला कुल। सर सामान? हाँ, अरे कहा थे समधी साहब, पिसान एक कोरी, दाल एक कोरी, झपिया एक कोरी, और एक थरिया, लोटा, बर्तन एक कोरी, कुल निकलवा, गाड़ी लिया लदे निकली तुरंत। पहले पन्निया, पन्निया। अरे, यहाँ तू का करे बैठे हो? तू का करे बैठ के आया? अरे, अरे, हाँ? अरे, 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 अरे। अरे, सारे गाड़ी पोछे वाला बता खटिए बैठ जाते हैं। जो गाड़ी बैठ, अब हाँ, गाड़ी सारी पंचर पंचर हो जाए तो हमरे पोती पोता के नाम लागे। गुरुजी, जाई का? हाँ, सामान निकलो, का, निकलो, हाँ। हमारा कपड़ा बैठबा का? चला बैठे, गाड़ी में चला। हाँ। पानी मांग, पानी मांग, पानी मांग। मौसिया ने आए हन, कब दिन एक बैठ गए नहीं है। और हाल समाचार ठीक बा? हाँ, हाल समाचार ठीक बा। समझे सब, हाल समाचार एकदम टिकटक बा जाने। हाल समाचार कोनो दिक्कत ही ना है। हाँ, तो पानी जब सुने भाई, अब सर सामान मिले वाला बा, तबे तो और खुश होइए। पता झपिया मिले, पिसान मिले, दाल मिले, कुल मिलबे करे, गाड़ी में चले आराम से। नहीं, नहीं भाई, बारात तो वहीं लेके आया ना, बारात लेके आया। अरे, हमार पतो, हमार पतो लायक हो जाने। हाँ, हमार पतो लायक हो, लायक। हाँ। तो निकलवावा सामान वामान, पानी पिए का सामान निकलत रहा है भाई, सामान निकाल, पानी पियत रही हम, सामान निकलवा। सामान? कैसन सामान? अरे तू ना समझ में, जौन कुल मिला अभी याद है, तो कुल निकाला, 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 निकाला। अच्छा, बर बिदाई वाला। हाँ, वो, वो। हाँ, भाई, उ तब निकलबे करे, अब तई बैठे 10 मिनट आराम कैले, पानी दाना करे, ओकरे बाद। समधी साहब बैठे, अब समय, समय ना हो। इन्हों कतौ जाए बा, हमहू कतौ जाए बा। तुरंत बिदाई करवा, सर सामान निकले, हम तुरंत निकली। अरे, कुल ड्राइवरन की है हाल रहत, बहाना मारत हैं राजू। नहीं, नहीं भाई, जौने हिसाब से बतावत हन, सर सामान बहुत ज्यादा मिले, तो निकार कुल रखवावा है, तब तक हाँ। दबावत है। अरे, हम तो कहा कि पिसान एक कोई रखा, गिलास एक कोई रखा, थरिया लोटा बर्तन एक कोई रखा, और जौन झपिया फपिया भाई साहब, झपिया कोर्स रखा। तो कहा थे बाबू, हम निकली? जा भाई, अब का करबू, जब तोहरे ससुर रुकते ना हन, कहे दाना पानी करा, आराम करा, अब जा, का करबू, जा। ठीक बाबू, आवत है। ए, कहा था समधी साहब, हमार बात ना समझत तू। अरे, हमार पतोहिया अकेले कैसे को निकाले, तनी ओकर साथ देबा तब ने। अब बताओ, इतना बड़ा बड़ा दौरी हो, पिसान हो, दाल हो, झपिया हो, अकेले कैसे निकाले को ड्राइवर साहब, बतावा? तनी निकलवा दो, ठीक रहे ना। बेटवा का करता, बेटवा बतावा, निकलो, निकलो, फटाफट सामान निकलो भाई। अरे राजू, सामान, सामान करे है, कैसे सामान? एकर मतलब सार समझते ही ना बुढ़वा सार। हमार कहे मतलब जैसे बा, खाजा मिला है, बतासा मिला है, एकर बाद लड्डू मिला है, झपिया मिला है, कुल जा सामान मिला, खरिया, लोटा, फरिया, कुल निकाला सामान, ले जाए के लात लूट के। तो हमार पतोह फोन लगाए से, कहे बाबू चला, हमार बहुत सामान, बहुत सामान मिला बा, ई ना तनिक चक्का ले ले। हाँ, निकला, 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 निकला। पतोहिया भाई, पतोहिया भाई। हाँ। नहीं, नहीं, सही है। पूरा सब सामान मंगवा फट से नहीं, बाहरे रखा। एकरे बाद जौन है, मऊ देखी, तू कहत रहा सामान, इतना ज्यादा सामान मिले कि हमने छतरी बैठ के आए। वही देखत है भाई, सामानवा निकलवावा, कितना सामान होत हौ। अरे, ई बुढ़वा सार का जानी, एके दवा दिला से ना हो गई। एक काम कर, ए, पतोहिया रे, हाँ, निकाल, जल्दी कर, जल्दी कर। चलिए, अब समय ना हो। ए, हाँ, हाँ, पतोहिया, एक काम कर, झोला वाला हमें दे। एक काम कर, सब सामान को निकाल, सब सामान निकाल दे, भरा निकाल, सब सामान। ए, झोला सोला हम रखा थी ना, सब सामान निकाल, बाहर रख। बस, हम धरत है। हाँ, बाहर रख, बाहर रख। ए, कौन सामान बाबू? अरे भगवान, कैसा सामान? अरे वह सामान, झपिया हौ, अरे बतासा हौ, खाजा हौ, लड्डू हौ, दौरी हौ, दाल हौ, पिसान हौ, खोरिया हौ, गिलासा हौ, कुल निकाल, सब सामान ले चली। हाँ, दादा, जाने? ले चला, हम खाब। हाँ, हाँ, अरे हमार पोता खाए, हाँ, वाह, हाँ, हमार खाए। ओ भौजी का नाम से अपन दरवाजा बंद करे बाटे और कुल सामानिया वहीं बाटे, का लेके चली? अरे हम तो कहा थी तालावा तोड़ दे, ताला तोड़ के, तोड़ के पूरा सार सामान उठाई ले, एक तिनकी जिन छोड़ वहाँ। बड़े हम बतिया बतिया मत, ताला तोड़ दे बा राजू। तोहे जवन देख रहा कुल एकरे बियाह में दे दी है, कितना नहीं लेबा? का पतोहिया? यही बिदा फोन लगाए रहे कि बाबू गाड़ी लेके आवा, चार चक्का लेके आवा, सार सामान मिली बा, कुल लाद ले चलब हम। कहाँ बा समनिया? हाँ? कहाँ बा समनिया? कहे त रहे बाबू, सामान बहुत मिला बाटे। अब हमें का मालूम रहा दरवाजा बंद करके सोई जाइए, हम सामान न निकाल पाए, नहीं तो हम खुदे कुल लाद लिए होइत। ऐसा ना समधी साहब, हाँ, जाके अपने बेटवा तू जगावा, बेटवा जाके तुरंत जगावा। अगर ना जागत हो नी, एक लोटा पानी भर ला, मुँह में भर ला, कुछ दिन ओकरे मुँह मारा, खुदे जाग जाए। मारा, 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 जल्दी जा, उठा, जल्दी जा, अरे जल्दी। राजू, कहा थे, उ जगते नाई बा। बरतिया में रहा, डकाव खाए ले, खनवा में किरौना उरौना रहा, ओकर पेटवा छूट गया। एकदम हगत हगत जान ले, एकदम सुस्त होइ गया। ऐसे ओसे हमसे मतलब ना बा, चाहे पेट छूटे, चाहे छेना खाए, चाहे कुल छूट जाए, हमसे मतलब ना बा। 1500 रुपया वाला सवाल है, 1500 रुपया वाला। हमें चाहे, चाहे हम लाद ले जाब, हम जाब लेके, चाहे जैसे जाबे। बताओ, 1500 रुपया गाड़ी करे, हम ले जाब, लादब, लादब, चाहे जैसे लादब, चाहे जैसे लादब, लेकिन लादब हम सब सामान। हे, काम निकल जाओ। अरे, जा। ऐसे लाद ले जाबा, मिलाबा हमरे बेटवा के चोली नहीं लुटाई दे, गाड़ी लेके हम 1500 रुपया खर्चा करके। हे, ज्यादा तिनका जिन हमसे जाने, 1500 रुपया वाला सवाल है। अरे गाड़ी करे तब सोचे सर सामान भर के लाद के ले जाब, लेकिन ये हम एक बात कहा थे, हम ताला मारे हैं। हे। हाँ, तब वो हमरे बेटवा के मिला, तुहें थमाई देई। हाँ, तो थमाइबे कैसे? हाँ। जा, जा, तो थमाइबे, थमाइबे तो जाने। हम ले जा। थमाई देबे। हम तुझसे गाड़ी ले जाबे। आवन है, हाँ। गाड़ी भर के विदाई करे। एक काम कर, तूने मुर्दा काहे रे, सरवा जाते जगह उते, काहे अपने मामे को उठाई रे। कबाड़ी बंद करे। कुछ भी पहरे हो, सोना चांदी गहना, कुछ नोच ले चल। हम है ना। आई, कैसे? तू ले है। हाँ, ए, जान ले चौधरी। हाँ। अब हाँ जान, बहुत ज्यादा दिमाग खराब हो जाए ना। हमारा दिमाग खराब हो जाए। अपने बिटिया को विदा करबे। भाई हम गाड़ी लेके सामान लाद के ले जाए हैं। गए, गए 1500 रुपया ढाल पानी में चला गया। पोता नाराज में कहूँ ना निकली। चला, चला, 1500 रुपया ढाल। का दीदी जाते का? हाँ भैया। ऐसे ना भाई। का लग? हर साले, ऐसे रे, दरवाजा खोल, लूट, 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 दरवाजा खोल के लूट रखा, लूट के खा जा, दरवाजा खोल, लूट, लूट, एक खिड़की से छोड़, लूट, जल्दी लूट, दरवाजा खुल गया, जल्दी कर। कहो बुजुर्ग सार, पूरा दुनिया, पूरा रिश्तेदार चली तब ना जागे है, हाँ? अबहीं तू जाग गया? का करी बाबू, तबीयत ना सही होते। जब सारे लेनी देनी की बात चलत रही, तब जागे काहे के? घोड़ा सारे। एक डांट मलिक। रे। ए, ए, काका, ए, सर सामान निकलाओ, बरसने लादे निकली जो टाइम अरे यार भैया, कौनो सर सामान नहीं कहा था ही। चल जो इसे। कौनो सर सामान ना बा? नहीं बा। जा थे बाऊ। कब्बास किच, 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 किच। रे, रे, कहाँ गए? चल। रुका बाबू, पालागी। दीदी पालागी। गोड़ दे दे, मान जा। समय सूट जावा करू, जानू कि ना, आधी रात ले। हाँ, दीदी, चल। ठीक है। 1500 रुपया डांट चला, बताओ, खसी बेच के लिया है, दस गाड़ी करे रे। अबे! हाँ, जा पीछे। अरे, अरे, पीछे जाई सरऊ। पीछे जाई हो। पीछे जाई, पीछे जाई। हाँ? तहार कर्जा खाए बा का? हाँ? कर्जा खाए तहार ओके मारत है? पैसा ओके हम देत हई, मारत है तू? हैं? और गोड़वा कहाँ रखबा गोड़वा? कतौ जगह बाटे? गड़िया पे। हैं? कतौ जगह बा तो पूरा सामान से पूरा जौन पाया भाई भर विदाई चारों ओर भरा बा, गोड़वा कहाँ रखबा? छतरिया बैठा छतरी पे। घोड़ा के साथ। कहाँ इतना सरसामान मिले, छतरी बैठ के आए, छतरी पे हम पोता हमार जौन हुए पतो। ऐसा होने, एक आध दिन रात के आई इनके घरे, इनका सारा पूरा जेसीबी से ने घर उठा के चला जाए। कटहर उठाई ले लिया, कटहर। ठेंगा दिखाई देत तोहें। एके झपिया तक नाहीं पाए ससुर, गाना वो यहाँ विदाई ले। पतोहिया कुल करास मार। कुल पतोह करास, गाड़ी लगा कह दिलस।